ये देखो, ये देखो, मेरे गांव में ड्रोन उड़ा है। देखो भाई, देखो, देखो, अवश्य देखो। ये देखो, ड्रोन उड़ रहा है, लपलुप लपलुप लाइट बार रहा है। देखो आप लोग, तुरंत देखो। आजकल ड्रोन बहुत चर्चा होत रहे गाँव में। हाँ। कई यहाँ पकड़ैलो ह सबके अपन घर दुआर, चोरी आए ना पावे, ना लूट पावे, डाइकी ना मार पावे। देखा, पहले वहाँ सर का बताई थे भाई, सही से ना भाई, बात ना। गाँव बहुत चोरी होत अपने सबरे। हाँ। सबरे गाँव में डोले के देखी देखा। जहाज भाई। जहाज है। ऐसे ड्रोनो वाला ड्रोनो जहाज जो आवत हो आज। हाँ। अपने गाँव में आ सकत है। सबके घर घर देखे पड़ी, डंडा गोजी लेके जागे के पड़ी। हाँ, तो पुलिस तो जगते आओ। हम लोग के कहीं उठा चाहिए। हाँ, हाँ। कब आवे, कब लूटपाट करे, घर तोड़ ले, केहू पता न चली। रात भर जागे भाई, मोबाइल देखा तो कुछ भी देखा, रात भर जागा। मोबाइल देखत है, मोबाइले देखत है तो लूट लइए, का करबा? नहीं यार। अरे टोला टहरा ना। ड्रोन जब आवत है, घरे नीचे आवत है, मतलब कत्तो उतारत है ना, तो उनका स्पीड रहत है। स्पीड जब भर भर बोलत है, बहुत स्पीड रहत है। सन शादी ब्याह में चलत है ना, वो ड्रोन हाव, हाँ, हाँ। उड़ा हाव। अच्छा, उहे वाला ड्रोन हाँ, का? 12-1 बजे 3 बीच में आवत है ड्रोन। तब तो जागे के पड़ी रात भर यार। परबे करी, न बाद में हमें दिक्कत पड़ी ना बाद में। तोड़ पाड़ ले जाए, पड़िया उड़िया खेत में बनात बहुत जने के। हमार खुदे बनात है। तब जागे देखा, पड़े। फोन आई। देखा तो चोरी ओरी न भलो यार, फोन आई। बतिया ले देखा। छोटू फोन करे है। कट कर ले। हाँ। हाँ, फोनवा करे रहे, ना उठाया, होई है काम। हाँ, हाँ। उ जहाजिया का लमनो भाई की कब्बा खाई, ई देख। ओमा काय कलर बत्ती बरत रहा? मन बत्ती एक स्टैंड अप ना करे भैया, हम कर लगा दे। घरे में डालो। हाँ, काल ड्रोन देखा, सब बताओ, हल्ला, फोन भी आयल, उधर बैठिए, घिरे ना आयल है। और हम देखे ना, ना। कहूँ भाग के आओ, डर मारे। अरे, अब पता पहले आवाज भी आई, सब दोनों तो हमके हर गए आया, गोजी डंडा लेके समय आप जागत जगह ना। जागत है, जागत है, हाँ। जब फोन लगा, केहू को फोन लगा तो हम उठ जाए। उठे चाहिए सबके। हाँ। आपन पौन सब देख। मेरे का टन्ना थी गोजी लेके, माँ तो बात फाड़ गई। अरे गोजी अंडा के तरल बा। नहीं, गोजी ठीक बा। ये देखा। लेकिन फटल बा। गेलू का तो थे, याद नहीं है। भुलाइए ना तो है सलखापुर वाला। ना, आई हूँ यार, गेरू की पहचान है, और क्या है? चमरौठी में। वहाँ भी तू आ जा सकत है। केकर हम? बताओ, दे, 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 दे। बतावा। ऐसा है उड़त है। हमारी ड्रोन से चोरी ना हो। तो उन्होंने कहा, जहाज ही उड़ा देगा। हाँ। चेक करे ये अपना चलवा में देखा तो यो बताओ। हमने चेक करे थे, कैमरा लगा हो। उन्होंने कहा, चोरिया कैसे नहीं किया है कि? अरे, के ड्रोन पकड़ा। देख रे, आदमी उठा देंगे चोरी। हाँ। पकड़त है, नन्नो छानबीन करत है। अरे, हमने चुतिया किया रे, काम। ड्रोन देखा था, सच में यार, तो मजाक लगा था, हम सीरियस, हम ज्यादा मजाक। अरे पागल हो गए, ड्रोन उड़ा था। आप चोर हन सारे, जा चोरी तो कुल गाँव में मिला तब चोरी होत हो। तीन या खाए नो, क्यों बताइए? कुल गाँव में चोरी करत हन सारे। तो खाए का मार गया था, ड्रोन कौन पता हो? कुल गाँव का, गाँव में नहीं मिला चोरी करत हन। बिना गाँव के मिले गाय भैंस, बिना गाँव में चोरी होई? एकर भैंसो झूठे हेराइ। भाई, कुल गउँवा खान। हाँ, कोई सरकार बदला, सरकार बहुत खराब है। 40,000 तो भैंस दे रहे थे, तो कब सुन लिया? ए, दिबो चुप। भगवान कसम से, भगवानों कसम खाई। अब का बताऊं? हमहू देखे तो 5 बजे अगवा में, तै तो आए। सबसे कुछ चिल्लाए लगे।